और ये ससुर के नाती फैसलवा काहे के करे के बाटे, बतौलस ना ससुरा। बचाई के भैया। बुढ़ाई गए। अरे बता दे, फैसलवा ससुर कौने नाती करे के बाटे? अबे, तब तो हुआँ बैठे बैठे का बतियात है ना, मेहरारू हमार आवत है ना। अरे मेहरारू आवत नहीं ना। अरे ससुर, जब एतना जवान मनई मेहरारू ना ला, पहले तो हम बुढ़वा मनई लेके आ जाए। मेहरारू या तो फैसला हुआ चाहिए। ले तो यहाँ आओ, बैठा। बल्ली लगाई का? हाँ। यो तो खाता नहीं यार हियाँ। अरे तो बुला के ले बेटा, भाई, ये ससुर के ऐसे आ जाइए, लेके बुला के बैठा ए हो, आए हन, फैसला तोहार करे का है, बुलाए के लाओ। का यार, घर में घुस जाए का हम जैसे जाए? दुआरे आवाज लगाओ। अच्छा, हम बुलाए के लावत है, तू बैठा तनी के। जल्दी आइए। हाँ, जाइए। अच्छा, रुक, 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 हम बुला के लेके आवत हैं। अरे यार, हमारा ससुराल तो हाँ ससुराल यार। ससुराल तो का करे? फिर मारा था यार। मार, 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 मार दे झापड़, भूत बल पर छुले से ससुर के। अरे चौधरी, ज्यादा ताव ना दिखाओ, बैठ। ससुरा, मारे। पूछ जामी। अरे हम जात हैं बुलावे यार। जा, जा। अब बात न करिए ना तो देखत है यार, देखत है, मार, मार के गांड तोड़ दियो। ए, झाड़ू ना छुआया। अरे हमका ना देखा भैया। जवाब पूरा था। केहू बा हो घर में? का है, क्या है? अरे बाहर निकला, फैसला करे आइल बानी हो। अरे बाहर आओ, कब से बैठल बानी है हम सब। का है? अरे बाप रे बाप। अरे बाहर आ जा, बाहर आवा, खड़ा हो जा थोड़ा। का है? अरे फैसला करे के बा ना। का है फैसला है? हाँ? का है फैसला है? अरे राम राम। का है फैसला है? अरे ससुर तो यार, रे, हेने आओ। राम राम राम। अरे हेने आ रे बाबू, अरे भागत काहे बाड़े रे? हम कहीं यहाँ मार खा के आया, फिर भाग गए ना हम। का अरे भैया? बुला के लेके आ, हमरे ए, कहा तो रही चौधरिया तो ही ना जा। का कहीं? अरे हमरे बुलाए के ना आवत है, तू बुला के लेके आओ। जा भैया, चौधरिया खाए गया, तारे ऊपर कुछ कहाँ? नहीं तो नहीं। अरे बुला के लेके आ, मार के बाटा। जा तू मार कहे हमें। भैया चौधरिया कूटा का है। बेइज्जती ना करावा यार, हिंदी। बैठा, अच्छा, हमारी लेके आओ। बैठा, बैठा, बैठा। भैया, भैया। हाँ। क्या आया, हाँ? क्या आया, हाँ? अरे भैया, तू बताओ तो नहीं भैया, तू ही नहीं आया है का? मैं तो वही, अब अरे हम तू का तो चिन्हत रहे, तू बताओ भैया हमसे। फालतू मार दियो इतना, वो बेचारा लंगड़ात लंगड़ात भचकत भचकत गवा हियाँ से। अरे भले भचकत गवा है, जो भचका वाला काम करिए तो भचकी है, है ये। अरे बेचारा मुखिया है हमरे खिया के ऊ। अरे कुछ हुआ है। ना। ओ बोलना। तुम्हारा आवाज का है? बैठे, बैठे। वाह भाई, भाई, भाई। आए। कह दिया इनसे। नहीं, पंचायत बुलाओ फिर। अरे तो यार, फैसला हो जाए ना, जहाँ पे पंचायत जुटी हुआ तो फैसला हो जाए। अरे तो ये बताओ, काहे खातिर बहुत के भेजत ना हो? काहे का भेजी? काहे बारे भेजी, बताओ हमसे। तोहार का मन है कि पंचायत बटोरा तबे भेजी? हाँ, पंचायत बंटवारा, जहाँ थाना पुलिस करा, जहाँ जौन करत हो। हाँ, तो ठीक है, हम पंचायत बटोर ले। हाँ, बंटवारा ले। हाँ, बंटवारा ले पंचायत। हाँ, है ना? बंटवारा पंचायत, चलो, देखो हम तो पंचायत में फैसला करे खातिर आइए बानी, चलो। हाँ, चलो, चलो। बिहान आ जाओ हुआँ मंदिर पे, हाँ, पंचायत में। चलो, पंचायत में। चलो, पंचायत बंटवारा तो हाँ देखे तो बहन उनके पंचायती में का हुआ था। चला। चला हो पंचायत। पंचायत में जहाँ जौन हो जाए। मेहर हमारे लवा के रहा जान लिया, तो साथ लाए हम। चला ठीक है। हाँ। चाहे जस उल्टा पुल्टा करके लावा जाए। चला, चला, देखा, चला, चला। चला, देख लेबे अपन पंचायत में, बड़े पंचायत वाले आए। हाँ, आए गए। हाँ, देख ले तू। हाँ, देख लेबे, चलो। देखा जो यहाँ हुआ। हाँ, हाँ, देखो, यहाँ होता है, चलो। कोनो जबरदस्ती है का? सरपंच हाँ, तो बुलाओ सरपंच का ना। बुला लियो। सरपंच साहब कहाँ रहेगा हो? अरे, बुलाओ तो, बैठी तो है ये हम। चलो, बैठी तो है। भैया, हम बुला के आई। हाँ, बुला के ले आओ। तो ठीक है, पंचायत होने जुट गए होई, इतना देर हो गई, नहीं, हमके घर में रहत, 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 घरों के आदमी ना बचे हैं, जल्दी, जल्दी जा, देर होता, का होता। राम राम। जय हो ठाकुर बाबा की, जल्दी जल्दी फैसला करावा, हमहू घरे जाई। जाना उनका चौधरी नहीं तो हेरान रही है। अरे आवत नहीं, का करत है? अरे और कौन काम है? वही है। बैठा रहे का? बैठो। सब लोग आ गए हैं। बैठना रहे। बैठो पंचायत। हाँ, इज्जत करो अपने चौधरी का। बैठा रहा। सफाई तो करे हैं। हाँ। बतावा का बात हो, बतावा। बतावा का बात हो, ओके समझावा, बतावा तो फैसला होई। हाँ, बताइए, है ये जानो। डामर फांसी देखो दी है। बताओ, का करे? बोला तो उनसे यार। बताओ, भाई। भाई देखा। हाँ, दिखाओ। लड़की हाँ। काहे आवत नहीं ना? हाँ। बिटिया पतुआ ही कतो बिगड़ जाए, बन जाए, रात गुरु दिन इतनी बड़ी ज्यादा सजा नहीं दीन जा। सजा काहे नहीं दीन जा? खाना न पाए, कपड़ा न पाए, लड़का हमार तेल साबुन न पाए, तो का करे बताओ? बात सही। का भैया? सब दी थे यार, झूठ बोला थी वह। कुछ नहीं देते ना, कबो खर्चा दिया ना, कुछ नहीं। यार, उनका तो है क्या? अच्छा, देखा। कबो नहीं। देखा। ना खर्चा दिया, ना खराबा दिया, ना कुछ नहीं। घरे लेके जाए के बा का? कुछ नहीं देते। नहीं, आगे आओ। तो खर्चा खराबा दिया। ऐसे बैठे बैठे करे यार, वो कब बुलाओ? आज ना, तो सामने आके खड़ा हो जाएगा, तब का हो जाएगा? खर्चा खराबा दिया ना। साल साल, 2-2 साल बीत जाए तक भी तक कपड़ा नहीं देते। तो घरिया सही नहीं आप करे। अरे तनी हेने आके मिले के दिन का बहुत मिलत, मिले के दिन का बहुत मिलत रही। अरे यार चौधरी, तू यार हमें निकल जाओ, हमारे बिटिया पतुआ के देबे न करिए तो करिए का है? देखा भाई, न्याय न्याय हुआ। हाँ, बिल्कुल न्याय करो। पांच पंच परमेश्वर या हुआ, अंदर या हुआ, कोढ़ी के पंच के सामने वो झूठ नहीं बोला। नहीं, झूठ। सही बतावा, तू ई लड़का के का हुआ, दादा, काका? अरे, मोहल्ला के ही। अच्छा, हेती बेवहारी हो। हेती बेवहारी का पंचायत यह है। हाँ। चला दादा। हाँ। हम कहा, चला भैया, पंचायती का पता जोड़ा बन जाए तो अच्छी बात यह है। चल, हमरे ई बताओ। हाँ। इतना दिन से तू इतना रुपया कमैला ससुर के नाते, सब का हो गई रे? बताओ, बीच में मत अरे बोलो। यार, यार, पैसा कमाई थे का, खाली वही भी ना कमाई थे का? कुछ हमरो शान शौक किया है, हमहू पूरा के जापन, समझा? तो ठीक बाटे। हाँ, चलो ठीक है फिर। हम फैसला कर देत हई। हाँ, कह दिया फैसला। करा ठीक बा ना? फैसला। हाँ, करा। हम फैसला कर देत हई कि जब तक लौंडा कम से कम 20,000 रुपया महीना के ना देई ओके, हाँ। तब तक ई घरे पे ना ला सकेला। ना, बस नहीं, ना पठाओ। अगर गाँव में घर पे लेके आ गए, तो एके ससुर के हाथ, गोड़, गांड, मुंह सब तूर के रख दिया सब लोग मिलके। बिल्कुल रख दिया। चौधरी के फैसला। नहीं, नहीं, तो होबे करे। या फैसला है, या हमारा करे, उनके करे आया। अरे ससुर के नाते तो सबूत दिखाओ रे, सबूत दिखाइबे। हम तो सबूत दिखाई थे। अरे हमसे पैसा काहे ले है? हम तो सबूत दिखाई ऊपर करा। अरे चौधरी, अरे चौधरी। अच्छा, ससुर। ए! एक मिनट, एक मिनट। ई बता, के के सामने तू पैसा देले रहे? बड़े चौधरी तो ये हमार तो मेहरारू मर गई बा रे, कहाँ से देले रे, कोई समझ नहीं बा। नहीं, नहीं, यही तो हम चौधरी तोहरे यहाँ है। अरे ससुर, दूसरे के पैसा दे के हमके बतावा। अगर पैसा, एक मिनट सुना पहले। हाँ, हाँ। अगर हम ऐसे पैसा खाए होती। नहीं, नहीं। फैसला करावे आए हियाँ। चला जाओ हमरा द्वारा चुपे सीधे। चला जाओ। कहा भाई, जब तक 20,000 कमा के ना देगा, तब तक फैसला करावे वाले, फैसला वाले हैं ये। ये कहीं ना कि हमारी कहती नहीं आओ गिराए, लेकिन मंदिर पर आए कहीं तो अब झूठ ना बोलो। कसम बोले भाई झूठ। ना बोलो झूठ। चला कसम बोली है झूठ। नहीं, नहीं, ए, बड़े आए हैं। ए मुंडे। 20-20,000 रुपया घूस दिए हैं। हाँ, अरे ससुर, नहीं। 50,000 के बताओ रे, तब तो फैसला तो इन्हीं की तरफ होई। हाँ, फैसला तो होबे करे भाई, न्याय न्याय होए। चला देख ले, चला। चला देख ले, अरे जा। पिलाई के नियन मुंह बना के जा, ये देख ले। लोग प्रणाम। हम तो अगर ससुर के नाते दोबारा कोशिश करे आवे तो हाथ गोड़ टूट रही हमारी। अरे बांध, बांध मारे बहका हम। अच्छा भैया, राम राम। राम राम। हाँ, जाओ। जाओ, अब के दोबारा आवत बताई इनके हम। हाँ भैया, का हो? तनी रुक तो यार, हमरे बियाहवा करा दिया। केकरा संगे? हमरे संगे। चल ठीक बाटे, तू कहत हउआ तो संगे चल लेब, लेकिन बात ना कर। चला ठीक है। अरे भैया, ई सब झमेला में हम पड़ी ना हो। ठीक है, ठीक। चल। मान जाए तो मान जाए। अरे, वो तो तोहार किस्मत है। चला चली घर, ए भैया, पंचायत, भैया, पंचायत तनी रुका, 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 रुका। हाँ, बताओ का है? बैठा, बैठा। बताओ, बताओ। हाँ, बैठा। हाँ, हाँ, बैठा है, बताओ। बैठा भैया। हाँ, हाँ, बात कर, हम खड़ा बानी। बताओ, बताओ। यार, बात करबा कि होने बैठ गई दादा। तो लड़का चाहिए? लड़का हमका चाहिए, मला लड़का ठीक ठाक चाहिए हमका। ऐसा है? हाँ। कि कहते तो हाँ। हम ही कुंवार हन। तो 80 बरस के बुढ़वा तोहरे साथे करबा, जो तरह के काल के छुलहरी साथे नहीं कीना तो तोहरे साथे कह दिए भाई। अबे हम कुंवारा हैं। कुंवारा हो? हाँ। अबे दूधक दांत नहीं उखड़े? अबे नहीं। अबे नहीं उखड़े। बहुत सोच में पड़े हैं। बहुत सोच में। कि बियाहवा हमार होइ जात। हाँ। तो जौन है। अच्छा। ठीक रहा। तो बियाहवा तो अबे हम ना करब भाई। हाँ, हाँ, हाँ। अरे। बियाहवा करे आई, आई, आई। हाँ। हमारा सब कुछ लफंगा। अच्छा। हाँ, बियाहवा। अच्छा, अच्छा। ए भैया, ए भैया। अरे राम राम, अरे राम, ए चौधरिया।